आहा, का गोड़ दबावत है ये नइका, का गोड़ तू दबावत हयू। अरे बहिनी लोग, ऐसे हमार मोटकनी रही, जब कौनो चीज लिए के रहा ना, तब आके प्यार से हमार गोड़ दबावे। आज नइकना वसरी लगाया बाटी, गोड़ दबावत बाटी हमार। अब्बे देखो, आप सब देखत जायो, कुछ ना कुछ ये जरूरे जरूरे मंगिहैं। कहा नइकना, आज से पहिले तू बिना हमरे कहे गोड़ हमार कब्बो पकड़ियो नाई है। आज का बात है, बड़ा मोह लागा बाटे हमार, बड़ा प्यार देखावत बाटियो। कौनो बात बात है का, लॉटरी वॉटरी लग गए बाटे? जरे जाए बनवारी जी, तुहूँ बाटे भला भाई मजाक मजाक करत रहत बाटे। अरे मेहरारू होई तहार त गोड़वे त दबाइत बाटे, कहूँ कुछ और थोड़ी ना दबाइत बाटे, गटई दबाइत थोड़ी ना है। हाँ। नहीं, नहीं, अबहीं तक मोटकनिया दबावत रही हमार गोड़ गटई, आज तुहूँ दबाई दो गटैया हमारे, और का, झंझटिया छुट्टी मिल जाई हमेशा हमेशा के लिए। आजा बनवारी जी, शुभ शुभ बोला हो, शुभ शुभ। अशुभ बात ना बोलत हो। हमार दहिया भर जरी जात, हमरे दहिया भरे में की खुनवा पाके लागत बाटे, खल, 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 खल। हे बनवारी जी, अंट संट ना बोलते हो, तुमसे एक ठो बात करे के रहा। बोलो हो हमार नइकना जानेमन, बोलो, का बात बाटे? जवन तू कहबो तवन हम तुहैं दियबै, जवन तू कहबो तवन हम करबै। अरे अजय बनवारी जी, कहे तो नाई चाहत रहेन, लेकिन चीजिया देखे में बड़ा नीक लागत बाटे। आ एक जनी से हम चैलेंज लगाई लिहा बाटन, चैलेंज। तो कहेन अपने बनवारी जी से कहब, हमार बनवारी जी हमार बतिया कब्बो न टारतीन। अरे बोलो, बोलो, तोहरे लिए तो जनमे हाजिर बाटे। कहा तो अपन करेजवा निकाल के दई दी। आग लगे बनवारी जी, हमें करेजिया करेजवा नाई चाही, हमें का चाही पहिले उ सुनाओ। अरे तो बोलती हूँ नाई, हमहू तो सुनही खातिर कनवा आपन खोले बाटन। बोला, बोला, तुहैं का चाही दादा, केतना खर्चा में तू फिर से बुड़ैबू? का कहो बनवारी जी, का कहो? कुछ नाई हो हमार नइका जानेमन, कुछ नाई। तू बोला, तुहैं का चाही? ए बनवारी जी, मंगरुक जानत बाटो? मंगरुक जानत बाटो बनवारी जी? हाँ नइकना, मंगरुक जानित बाटे। हाँ तो बनवारी जी, उन्हीं का एक ठो छोट भाई बाटिन चुन्नी लाल, उन्हीं के मेहररुआ। अरे बनवारी जी, का तुमसे हम बताई, 30,000 के एक नंबर साड़ी लेके आए बाटी बनवारी जी, दुई ठो लाए बाटी, दुई ठो, 60,000 के। हे बनवारी जी, बुरा ना मनते हो तो हमहू के दे देते, 50,000 दे देते बनवारी जी, 50,000, हम दोनों सड़िया मोल भाव कई के ले अइबे। का? ये का कहत है? का भा बनवारी जी, का भय? का भय? पानी पीबो? बड़की अम्मा, हे हमार प्यारी बड़की अम्मा, मम्मी से कहन हम्मे खातिर कपटनवा फरकवा देवाई दियो, लेकिन मम्मी कहत हइन हमरे लगे बिटिया सलवनी रुपया नाई बाटे। बड़की अम्मा, तू तो हमार निक्की बड़की अम्मा हो, हम्मे खातिर एक ठो खरीद दियो ना। हाँ? ठीक बाटे सलवनी बिटिया, तुम्हें खातिर एक जोड़ा नाई, कपटन फराक दुई जोड़ा लाई देब, दुई जोड़ा। तोहरे मम्मी के लगे अबहिन रुपया नाई बाटे, जब होई तब नहु लाई दी हैं। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब जे जे कमेंट किया रहा कल के वीडियो में, आपन आपन नाम सुन सुन जायो, लास्ट वीडियो में बोली जाई आप सब का नाम। और हाँ, चैनल का सब्सक्राइब कर लिया, वीडियो को लाइक कर दी हो, आ वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। और हाँ, हमारे प्यारे प्यारे सब्सक्राइबर, प्यारे प्यारे व्यूअर, हमरे 10,000 सब्सक्राइबर के बहुत करीब बाटेन, तो आप सब भी सपोर्ट करो, हमन के जल्दी से जल्दी 10,000 सब्सक्राइबर पूरा करो। अरे, 2-4 हजार के साड़ी मिलत बाटे, 2-4 हजार के, आ तू 50,000 के साड़ी लेबू? इतना नाई हमरे औकात बाटे। ताया बनवारी जी, जान दिए के बात करत रहो, झूठ ना बोला। बहिने कहे रहो जनवा हाजिर बाटे, 50,000 के बात सुनी के, आय, परनवा निकरि गए, निकरि गए, आय के मुँह मटकी गए बाटे। 50,000 मांगे बाटेन, कहूँ तोहरे जान नाई मांगे बाटेन। अरे तोहरे रुपया ना हुआ तो मटकनी के लगे जेवर गहना हुई, ओकर चोराए के बेच बिकिन के हम्मे दई दियो। आ जब मांगी तो बाटे तब नाई दिया बाओ, जब नाई जरूरी रही तो लाए लाए दिया बाओ। हाँ, हाँ, मटकनी के तो एक ठो धोखा दिहा बाटेन, तुहैं लाइके अपने घर में बैठाई लिहा बाटेन, आ मटकनी के जेवर गहना बेच बेच तुहैं लाई लाई दी नहीं, ताकि मटकनी के नजरिया में जौन तोड़ बहुत इज्जतिया बचा बाटे, तौनो गिर जाए। बस इहे तू चाहता है बाटियो। कब हमार मटकनी 1400 के साड़ी नाई मांगिस, तू 50,000 के साड़ी पहिनबू, 50,000 के। ए बनवारी जी, इज्जतिया संभारी के, इज्जतिया संभारी के हमें 50,000 रुपयवा लई आवो, दई दियो, नाई जानत नाई बाट्यो, नइकना से बुरा केहू होई नाई तोहरे लिए। देखियो बड़की जीजी, देखियो, तुहाँ खातिर 50 रुपया नाई आटत रहा दहिजरू पूत बड़े जने के आगे। अब देखा, नइकनी खातिर 50,000 के, 50,000 के व्यवस्था करी हैं। अरे करें, आवे, आवे, हमरे बड़की जीजी के एक चीज हथवा त लगावे, ना हथवा मड़ुआ दिहन त हमहू दखिनहा नाई, हाँ नाही तो। बाबूजी तो आए रहिन खेतवा से, बूढ़ा के, आ उनके दोनों जनी के गरिया वरिया का रहिन खेतवा से, कहे रहिन इनके दोनों जनी पसरी लगाई, लेकिन चला गइन बजारे, राम जाने आज बजरिया पाई गए, चला गइन बजारे, नाई त हरामजादी चुप, एकदम चुप, एकदम चुप। हाँ, मोटका के जेवर गहना पे ना नजर ना डाले, नाहीं तो आँख निकर के बहरे ढूरी। याद रखे, हमार बाबूजी एक जल्लादिया और दुई जल्लादिया ललकी दखिनहिया। जब सुन लीहैं कि तोहरे लोग गहनवा के बारे में बात करत हयू ना, तो याद रखियो, ऐसन मरिहैं, ऐसन मरिहैं कि ढमलियाबू, गनगन गनगन नचबू। चलो अच्छा है, अच्छा है, ए बड़े जने, अच्छा है, हमरन का डरिया तोहरे दहियम तो बाटे, नाहीं देखते हो, ऐसन मरतन, ऐसन मरतन कि तोहरे लोगन के ना कुल नशा झारे लियतन। ललकी दखिनहिया, मोटकी। राम जाने एन्हरे तीनों मिले कहाँ से आग फाट परिन। तोहरे लोगन के यह जेरा कहा था चीर फाड़ के रख दिए, लेकिन हमरा नाहीं आइबा किनारे। बाबूजी, बाबूजी तोहरे दोनों जने के ना वाट लगाई ना, त हमहू दखिनहा नाहीं। देखत जाव आगे आगे का हुअत बाटे। हेलो बहिनी लोग, भैया लोग, कैसे हो आप सब? ठीक बाटे हो ना? अच्छे अच्छे रहो, सही रहो, सलामत रहो, अपने घर में रहो, खुश रहो और प्यारा प्यारा हमार वीडियो देखत रहो, अपन प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करत रहो। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, मजेदार, कॉमेडीदार, धोखेबाजीदार, नोक झोंक से भरपूर वीडियो देखे के होई त सोना कॉमेडी टीवी के अब्बे सब्सक्राइब कर लियो। बहुत नीक नीक प्यारा प्यारा वीडियो जात बाटे। और हाँ, वीडियो देखे के बाद आपन प्यारा प्यारा कमेंट जरूर करे कमेंट बॉक्स में। जे जे काल के वीडियो में कमेंट किए रहा, उनका उनका नाम बोला जात बाटी बड़की जीजी। सुनो आप सब ध्यान से। गोलू जी, बबीता सिंह जी, गुड़िया वर्मा जी, मीनू सिंह जी, आप चारों के बहुत बहुत शुक्रिया। सुप्रिया जी, परशुराम कुमार जी, अमन सिंह जी, दिव्यांश यादव जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। चंदा यादव जी, सरिता शुक्ला जी, प्रतिभा जी, आशीष सिंह राजपूत जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। रीता कुमारी जी, आपके शुक्रिया। प्रियंका जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। मोहम्मद इरफान जी, आपके धन्यवाद। मोहम्मद तारिक जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। इंदु तिवारी जी, रबीना सरोज जी, रेशमा दीपक जी, मुस्कान चौधरी जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया। मोहम्मद आलम जी, नेबूलाल राज जी, रियाज मनिहार जी, उमा देवी जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। कादिर शेख जी, शशि चौधरी जी, मोहिनी जी, साधना श्रीवास्तव जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much बाबू भैया बहिनी लोग। अभय चौबे जी, अनु वर्मा जी, आरती विश्वकर्मा जी, रोशन विश्वकर्मा जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Shilavati Prajapati जी, अनीता यादव जी, शिवानी वर्मा जी, महेंद्र कुमार जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। विनीता चौहान जी, सबलू दुबे जी, आरती सिंह जी, ज्योति जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। कल्पना जायसवाल जी, गीतांजलि सिंह जी, रोशनी सिंह जी, अंशिका सिंह जी, कल्लू सिंह जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। और बाबू लोग, भैया लोग, आप सभी के तहे दिल से धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बस इतना रहा कमेंट वाला नाम। आप सबसे यहाँ कल्लू यह कहिहैं कि हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो को लाइक कर दिया, और वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट तो जरूर करो बहिनी लोग, भैया लोग। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। हमार तीनों टाइम वीडियो देखे के ना मिस करा जाई। सुबेरे के 8 बजे, दोपहर के 1 से 2 बजे तक, शाम के 5 से 6 बजे तक वीडियो देख लिया जावा जाई, भुलावा ना जावा जाई। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए बाय बाय।